कड़बी हमार ननदी हो, करैला से कड़बी हमार ननदी। पिया अब ना बोलैबे तोहार बहिनी, पिया अब ना बोलैबे तोहार बहिनी, पिया अब ना बोलैबे। अपने ननदिया का साड़ी लइ आयन, अपने ननदिया का साड़ी लइ आयन, साड़ी लइ आयन हो, साड़ी लइ आयन। इनके नखड़े हजार कहैं ससती, पिया अब ना बोलैबे तोहार बहिनी, पिया अब ना बोलैबे। करैला से कड़बी हमार ननदी, पिया अब ना बोलैबे तोहार बहिनी, पिया अब ना बोलैबे। हाय रे दैया रे दैया, चाचा हमरे आए के पिछवे खड़ा रहे, हम गाना गावे में भिड़े रहन, जानी न पायन। का सोचत होइहैं हमरे बारे में, इहे कहत होइहैं बिटियावा गाना गावत रही, हमें तो चुल्लू भरे पानी में डूब मर जाए के चाही। बिटिया, ए मोटका बिटिया। हाँ, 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 चाचा, हाँ, हाँ, का हुआ चाचा? काहे इतना हड़बड़ान हिउ बिटिया हमें देख के? कुछ नहीं चाचा, चाची का बुलाइत है। हाँ, हाँ बिटिया, चाची का अपने बोलाओ तनी जल्दी तो। ठीक है चाचा, जाइत है, बोलाइत है चाची कहिया। बिटिया हमार सयान होइ गए, देखो गाना वाना गावत ही, यही नाते बढ़िया घर बर हेर लियन है और ठीक ठाक घर मिल गए है। हमरे बिटिया के नसीब ठीक ठाक होई, जैसे भैया भौजी सौंप के गए हैं अपन बिटिया ना, वैसे ठीक ठाक घर द्वार मिल गवा। हमार बिटिया राज करी, राज में रानी बन के रही। जितना हमार बिटिया यहाँ दुख तकलीफ उठाई, उतने ससुरार मा जाए कर राज करी राज। ई कहाँ इतना देर होई गए, रहि गए मलकिनिया हमार नाई आए। मलकिन, ए मलकिन, ए ललका क माई, कहाँ रहि गइउ भला भाई? का महान हो, का महान हो, हमें जब घरा छोड़ के जात हो तब ललका क माई मलकिनिया के नाई महाते हो। हो काहे काजरा लगावल गोरी छोड़ दिहलू, हो छोड़ दिहलू, हो गोरी छोड़ दिहलू, काहे काजरा लगावल गोरी छोड़ दिहलू। ऐसन ना कहो मलकिन, अरे चला गए रहन बहुत लंबे रिश्ता देखे, बताए के तो तुमसे गए रहन कि जाइत है रिश्ता देखे, चला गए 2 दिन लाग गए। पता नहीं काहे भाई के बिटिया खत्ती इतना मरा जात हो। नाई के लइके जाई कौनो गरीबे दुखिया घरे पाट देई, परेशान है, रात दिन एक के है डारत है। अरे ऐसन नाई कहे के चाही, जैसे उ हमार बिटिया तैसे उहो हमार बिटिया, दोनों का एक के आँखी ताके के चाही, तोहरे खानी नाई देखे के चाही। जैसे हम अपने ललका बिटिया के धूमधाम से शादी बियाह करब, वैसे अपने मोटको बिटिया के हम करब। हम दुई आँखी नाई देखित है। का कहत है बुढ़ऊ? पैसा वाले घरे रिश्ता देख के आए हो? अरे कहाँ इतना खजाना धरे हो, लइके जाबो दहेज देबो एन्हे? अरे मलकिन, दान दहेज के नाई टेंशन है, अगर दान दहेज लगबो करत ना तो हम अपने मोटका के शादी वही घरे करीत। दान दहेज के मांग जांच कुछ नाई है। अरे बाप रे बाप, इतना अच्छा घरे रिश्ता करते हैं कह के आए हैं मोटकी के, वह बियाह ओकर नाई होई, हम अपने बिटिया के करब, अपने बिटिया के। मलकिन हो, बिहान लड़का वाले मोटका का देखे अइहैं, अगर कपड़ा लत्ता ना होए तो बाजार से ले आओ, बिहान देख देखौल कराई दियो। नास कटाऊ, भाई के बिटिया खरती मरा जात हो। भाई के बिटिया के बियाहे खरती दिया भर तहार झुरान जात है, अपने बिटिया के बियाहे चिंता है। अरे गयो रहा देखे तो कहे होते हमरे दुई बिटिया ही आए के दोनों बिटियन का एक लागे देख लेते, रिश्ता पक्का होई जात। एक बात सुन लियो कान खोल के बुढ़ऊ, अगर हमार बिटिया पसंद आई जाई तो अपने बिटिया के बियाह वहीं कई देवे का, जान लियो अच्छा घर दुआर बाटे। अरे ऐसा ना कहो मलकिन, बड़ी बड़कवा ही पहले वकर करी कि पहले छोटकी बिटिया वक कई देई। जब इतना अच्छा रिश्ता है कहत हो तो पहले देख देखौल हमरे बिटिया के होई, हमरे बिटिया के रिश्ता पक्का होई जाई तब मोटका के देखा जाई। जाए दियो चाचा, जब चाची हाथ धोए के हमरे पीछे परी ही तो चमेलिन दीदी के बियाह तय कई दियो। तो हो मोटका, हम हाथ धोए के तोहरे पीछे परी हैं तो तहार माई तो मुंह धोए के हमरे मर्दे के पीछे परी रही। एक बात जान लियो, होई तो हमरे बिटिया के बियाह होई। मनबो नाई, बड़ी जिद्दी मेहरारू ही। एक काम करो, दोनों बिटियन का दिखाई दी था, जेका पसंद करिहे वही से बियाह होई जाई। इतना सुन्नर मुन्नर जैसे चौरे का पिसान हमार बिटिया है, उन्ने मोटको का पसंद करिहे रे, वही मोटको का। हमार मम्मी हम्मे छोड़ के कहाँ चली गई है? हम्मे बहुत तंग करत ही चाची, हम कैसे जी पाइब? हमरे शादी ब्याहे मा अड़चन पड़ जात ही। मोटको का पसंद के करी, देखते में हेजट कई दीहैं। अरे बूढ़ा, बोले के सीख लियो, हेजट नाई रिजेक्ट कई दीहैं। जतने मोट वतने छोट, जतने ठाढ़ वतने बियड़, वन्ने के पसंद करी, गोल मटोल के हई। यह देख लिया जाए भैया, उहे सुटवा वाली लड़किया हुए बड़की, और हई जौन पैंटवा शर्टवा पहिरे है, ई छोटकी हुए। ई बिटियावा छोटे के रही, तैसे हमरे भाई भौजाई एक्सपायर होइ गए रहे। वहू बिटियावा का हमही सब पालन पोसन है। अच्छा अच्छा भाई साहब, एकरे माने वहू लड़किया के आपे सब पाले पोसे है। महतारी बाप वह लड़किया के नाई है। हाँ हाँ बहन जी, वो लड़किया के महतारी बाप नाई है, हमही सब पालन पोसन है। अपने बिटिया खानी वनहू का पाले पोसे है, कबो महतारी बाप का एहसास नाई होए दिहन है कि इनके महतारी बाप नाई ही। बहुत अच्छी बात है, ऐसन दुनिया में केहू के देखे नाई। महतारी बाप मर जात हैं तो बिटियन का एकदम सवत के बिटिया समझ लियत ही। देख लिया जाए बहन जी, लड़किया कहिया पसंद ही आप सबका। देखो बुढ़ऊ, बेटवा तो तोहरे ऊपर ढार दिहिस कि जवन बप्पा तय तमान कइ दिहे उहे हमें सेट है, मंजूर है। तो देखो बूढ़ा, तुम्हें कवन पसंद ही, सूट सलवार वाली पसंद ही कि टी शर्ट वाली पसंद ही? हमरे हिसाब से तो बुढ़ऊ हमें सूटे सलवार वाली पसंद लागत ही। हमरे हिसाब से तो यह सलवार सूट वाली ठीक ही, काहे से बाप महतारी नाई ही, अनाथ ही बिटिया, और एकर ई चाल स्वभाव बहुत अच्छा लागत है, बहुत संस्कारी बिटिया लागत ही। हमें तो ई जौन जींस टी शर्ट पहिरे खड़ी ही, बहुत चमकन लागत ही बुढ़ऊ, हमें ई ठीक ठाक नाई लागत ही। हमें पसंद इहे सलवारे सूट वाली लड़की ही। अरे अम्मा, तोर मतिया मारी है, हऊ मोटकी का तै पसंद करत है, मोटकी का नाई है, जींसिया वाली मॉडल पतोह ले मॉडल। अरे बिटिया, मोटे भर तो बाय, सकल सूरत बढ़िया है और संस्कारी देखात ही, संस्कारी। अरे अम्मा, संस्कार लइके चटबू का? अइहैं चार मनई मोहारे पर देखिहैं तो कहिहैं केतना मोट हाथी उठाए लाई हैं। बिटिया, हऊ गनवा नाई सुने हू, जिसकी बीबी मोटी उसका ही बड़ा नाम है, कोठे पे बैठा दो गद्दे का क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है। कहो बुढ़ऊ, ई तोहार बिटियावा तो हमें कंफ्यूज किहे ही। बताओ कवन पसंद करबो? अरे उ बिटिया के अकिल बुद्धि अबहीं काम नाई करत है, जवन पसंद है उहे ठीक है, मोटकिन बिटिया पसंद ही हमें। हुए चाहे ना हुए, हमरन बिटिया का ये पलवार पसंद करिहैं, यही के नाते खुसुर फुसुर किहे हैं, ये मोटका ढोलियो का पसंद करिहैं, ढोलियो का। इनका मोटकनो के लइ जइहैं तबला बजावे खरती। हे बहिनी, सूट सलवार वाली, खाना वाना बनाए लियत हिउ? हाँ सासू अम्मा, खाना वाना कुल बनाए लीत है। अरे सासू अम्मा, हम्मे पसंद करो, हम्मे खाना के साथ साथ हम मुँहो बनाए लीत है। देख लिहू, देख लिहू, केतना चंचल बिटिया ही हो, लियो कहा थी खाना के साथ साथ मुँहो बनाए लीत है। अरे सासू अम्मा, हम खाना बनाइत है ना, खाना बनावे के बाद जब मुँह बनाए के बैठ जाइत है तो 4-6 दिन बनाए बैठिन रहित है। हमें किचन में कुल चीज बनावे के आवत है सासू अम्मा। कहो जींस वाली बिटिया, तुहे काव काव बनावे के आवत है? हमें सासू अम्मा ना खाना बनावत के टाइम में किचन में आलस आवत है, और तो और चक्कर आवत है, घुमरी आवत है, और तो और मुँह बनाए लीत है तो 4-6 दिन बनाए रह जाइत है। सेल्फी लियत के टाइम मुँह बाए रह जाइत है 4-4 मिनट तक। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप, तौने जींस वाली हेरत है। जरूर हमार बिटिया पसंद आई। हमरे बिटिया का तो कुल बनावे का आवत है, मुँह बनावे का आवत है, चक्कर आवत है, किचन में आलस आवत है, और तो और मैगी वैगी सब बना लियत ही। भाई साहब, जौन तोहरे बड़े भैया के लड़की ही, उहे हमें पसंद आई ही, और हमरे बुढ़ऊ का उहे पसंद ही। हमरे बुढ़ऊ का जौन पसंद है, उहे हमरे बेटवा के पसंद रही। आपे लोग बताओ, कब बारात आई, कब शुभ मुहूर्त है, हम अपने पतोह का बियाह के अपने घरे लइके जाई। आय, यतनी सुंदर हमार बिटिया, ओका ना फिट कइ दी। यतनी सुंदर मुंदर बिटिया, हमरे बिटिया का हजट कइ के वह मोटकी का पसंद कइ दी। अरे मलकिन, काहे बेइज्जती करावत हू? हजट नाई, रिजेक्ट बोलो। हमें आज बहुत खुशी होत है जौन हमरे भाई के बिटिया का आप लोग पसंद कइ लिहो। ठीक है, पंडित जी से पत्रा उत्रा निकरवाए के, शुभ मुहूर्त निकरवाए के शादी के दिन धराइत है। ठीक है भाई साहब लोग, हमरे सब चलित है, फोन कइ के बताए दिहो जस हुए टाइम दिन। ठीक है, ठीक है बहन जी, चलो आप लोग। आय, ई कैसन होइ सकत है? इतनी ब्यूटीफुल है, ई हम्मे छोड़ के एका पसंद कइ लिहिन है। अम्मा कहत रही बहुत पैसा वाला हइन, और ई मोटकी परि गे पैसा वाले घरे, अभी राज करी मोटकनी। हम एकरे घरे परी तो हमार पूरा शौक पूरा हुअत। ऐसन नाई होइ सकत है, बियाह हुई खाली हमसे। अपने हुए वाले पतोहे के मांग टीका पहिराए के रिश्ता पक्का कइ दीत है, रिश्ता पक्का। अरे बहिनी, जींस टी शर्ट वाली, मुहा काहे बाए हू कौआ यस? कौआ आर पार कइ जाई, माछी चला जाई, माछी। ठीक है भाई साहब, अब इजाजत दियो, हमरे सब चली अपने घर का। ठीक है बहन जी, ठीक है, नमस्कार, पाँव छुईत है।